दखिनहा, ए दखिनहा, ताला मारा है, लागत है घरा बाटी ना का। हमका लागत कहूँ निकरी यहाँ खेते बारी। वनसे कहे रहन कि बहिनी हो, काल जौन है बुद्धा है, काल सुइया लगवावे चले का है जौन है, लेकिन वे का जनी कहाँ चली गई। का बताई भइया, सबके सुई लाग गए, हमरे सब डर के मारा नाही लगवाए रहन। गाँव में भइया जौन है सब दुनिया भरे के हौफा उड़ा रहा, सब कहे मर जइहें, मर जइहें भइया, वही डर से भइया डराए गए। और लगवाए नाही, ना हम लगवाए, ना ललका, ना दखिनहा। और सोचत ही भइया जाई जौन है कोरोना टिकवा लगवाए ली भइया, और कोरोना फिर फैलत है, सुन के भइया बड़ा डर लागत है। वह आई रहन जौन है दखिनहा के बुलावे, लेकिन इनके ताला वाला मारा है, हमका लागत है कि कहूँ गई। हमका लागत है कि दखिनहा कहूँ गई निकरी यहाँ खेते होते, चली देखी जौन है। बुलाए ली भइया तो सबका लइके चली, जोड़ बटोर के भइया तो वही तीनों जनी लगवाए ली। तो चलत जा भइया तोहरो सब साथे जाने। हे सुना, तू पर्ची काटे वाले हुआ कि डॉक्टर हो? कुछ समझ में नाही आवत है। हमरे सब जनी आई है टीका लगवावे कोरोना के, का टीका तू ही लगावत है का भइया? हाँ हाँ, बोलिए, आप लोगों को क्या काम है? रसीद कटवाना है क्या? अच्छा, टीका लगवाने के लिए बोल रही हैं। हाँ हाँ, टीका ये जो मैडम बैठी हैं, ये लगाती हैं, बाकी और बाहर का काम मैं देखता हूँ। तो अपना नाम बोलिए और पर्ची जो है मैं बना देता हूँ। चलिए, बताइए अपना नाम, आप लोग कहाँ से हैं, कौन है? अरे, हमार नाम ना जानते हो? हमार नाम है ललका। पूरा आड़ी पड़ोस सब हमार नाम जानत है, आ तू हमार नाम ना जानते हो, हैं? ये अस्पताल में वही मोटका जिज्जी जौन है आई रही सुइया लगवावे कुछ दिन पहले, वनके टिकवा लाग रहा है। आ कहत है कि जौन है नावे ना जानी तोरे सबका, हम पहचानबे ना करी त। चला ठीक है, हम आपन नाम बतावत हई ललका, लेकिन पहले ई बतावा हमका, टिकवा लगउबा तो, लेकिन पिराई उराई तो ना, मरी बेर तो ना जाबे, एका पहले बताए दिया, ना तो भइया हम ना लगवाबे। यही के नाते हम आज जौन है 6 महीना के दिन बीतत है, हम टीका ना लगवाएन। गाँव में हमरे सब लगवाए रहिन, लेकिन यह सुने के मिले केहू पगलाइगा, केहू मरिगा, केहू कुछ होइगा। यही डर के मारा हम तीनों जनी टीका ना लगवावत रहन, ना बड़का जिज्जी लगवावत रही, ना दखिनहा, ना हम। हमरे सबके बस के नाही रहा, लेकिन उ तो कोरोना फिर फैलेला। और सब गाँव में टिकवा लगवाए लिहिन, तो है हमरो सब सोचेन कि चला न हुए लगवाए लिहिन जाए टिकवा। तो पहले एका पूरा जमोगी कह दिया कि हमरे न पता लागे, हमरे तीनों जनी चली बसी, तब फिर गाँवे सून हो जाई। हे ललका जिज्जी सुना, तू तो भइया आगे खड़ी है, तोहिन सुई पहले लगवायो, हम तो ना लगवोबे। ये का बतइहैं, पिराए कि ना पिराए, ये थोरो बतइहैं। का जनी अपने मेहरारू के लगवाए हैं कि ना लगवाए हैं टीका। और वे जौन बैठी हैं जनी अनक्का लगाए के, का जनी वनहू के मर्दा टिकवा उकवा लगवाए बाय कि ना, कि बस जौन है पूरे जनतवा के टिकवे ठोकती हैं। यह हमरे समझ में नाही आवत है। आ भाई हम तो ना लगवउबे। आ जिज्जी जौन है बहुत पिरात है, सुने रहन है, बुखार उखार आई जात है। जौन है हमरे अम्मा लगवाए रही, कहत रही बिटिया बुखार आई जात है, एक दिन दो दिन उठ ना मिलत, लेकिन ओकरे बदिया नीक होइ गई, चले फिरे लागी, सब आपन टहल बूत करे लागी ही। त दिक्कत त ना होते, लेकिन एक दिन दो दिन थोड़ा तो परेशानी होबे करे। लेकिन जिज्जी बहुत पिरात है सुइया, बुखरवा हमरे धरे रहा, सुइया लागत रही तो हमरे बहुत पिरात रहा जिज्जी। हमरे बस का तो नाही है दादा, का बताई, न लगवावा तबो नाही बनत, आ लगवाए लिया तबो पिराई, का करे राम। चला हो ललका, न होय तुहिन पहले लगवावा, तुमका पहले देखी केतना पिरात उरात है, तो फिर हम लगवाई। ना अबे बड़की जिज्जी तो बतउबे करिहैं केतना पिरात है टिकवा। का बात यह हो दखिनहा, आज बड़की जिज्जी खड़ी हैं, कुछ बोलती ना है, एकदम चुपा चपाई मारे खड़ी हैं, कुछ बोलती ना है, बस हमार तहार बात सुनती हैं। आ यह जौन है कंपाउंडरवा के बतिया सुनती हैं। कौनो माजरा जरूर है आज बड़की जिज्जी का। बड़की जिज्जी, कहूँ रिसिया उसिया तो ना गई हमरे सबसे? नाही हो ललका, रिसियान नाई है, बस यह जौन सब जनी बतियात यह वह सुनत ही। और आज हमार यह करिहैया बहुत पिरात रही, यही पिरवा से परेशान ही रहे, लेकिन तोहरे सबका टिकवा लगवावे के रहा, आज बुद्धा रहा, तो हम कहे चलत है सबके टिकवा लाग जाए, फर्स्ट डोजवा बुद्धा के लागत है, और शनिचरवा के सेकंड डोजवा लगावत है ही अस्पतलिया में। वह हम सोचेन चला तोहरो दुई जनी के लाग जाए, लेकिन तू दुई जनी कहत हा बहुत पिराए दादा। अरे तो पिरात सबके बहिनी, सुइया के करे नाही पिरात, सुइया तो सबके पिरात है। अब बिना पिराने थोड़ो कुछ लाग जाए, बिना पिराने कोनो मजा नाही मिलत हो ललका, जानियो, बिना दर्द पीड़ा के कुछ नाही होत। अबे कहबो कि बड़की जिज्जी मजाक करती है, मजाक नाही करत ही, सही कहत ही। हमार कहा माना तो टीका जौन है लगवाए लिया बहिनी, आ टिकवा लगवा लेबू तो फायदे में रहबू। एक आध दिना तनिका बुखार उखार आए, एक ठो टेबलेटवा आवत है पैरासिटामोलवा, वह खाए लेबू, बस कुछू न होए जौन है। आ दवाइयो इहाँ टिकिवा मिल जात है बहिनी, अस्पतलिया में जौन मैडम बैठी हैं अनकवा लगाए बहिनी, अनक वाली मैडम दे दई हैं गोलिया, नहीं हम्मे देहे रही ही। आ जानती है वह खाए लेबू तो बुखरवा ना आए। आ ओकरे देखा तहार सके टिकवा लाग जाए बहिनी तो शनिचरवा फिर हमहू आई, हमहू अपन सेकंड डोजवा लगवाए ली। यह नाते हम कहेन चला, वैसे कुछ पता लाग जाए कि हाँ भीड़ भाड़ यह है कि ना। वैसे अब टिकवा लगवावत के बहिनी उतनी भीड़ उड़ नाही होत है। पहिलवा बहिनी शुरुआतिया में तो मरे लाइन के लाग रहा, तनी लम्बी लम्बी लाइन बहिनी, काव न कही बहिनी। यह जान ला बहिनी, देखत बनत बतावत नाही बनत, इतनी लम्बी लम्बी लाइन लाग रहा है बहिनी, मनई के ऊपर मनई ठेला रहत रहे। सब आपन लड़का बच्चा ले ले बहिनी चली रहे जाने टीका लगवाए। मनई जाना है जिए के ताई बहिनी काव न कई डारे जानियो। लेकिन गाँव में सब झूठे हौफा उड़ाए रहन कि जाना है मनई मर जइहैं, मर जइहैं। भला बहिनी कहूँ टीका लागे मनई मर जइहैं, बतावा। सरकार ई थोड़ो सोचे कि केहू मरी जाए बहिनी, सरकार तो सबका बचावे में लागी है। लेकिन काव कहे बहिनी, जे कम पढ़े लिखे है बहिनी, ऐसे गाँव में दुई चार मनई रहत है जौन ऐसे झूठा फुरके हौफा उड़ाए दिया थे, जाने हो दखिनहा। हमारी बात माना और लगवाए ला बहिनी, पिराए उराए ना, तनिका से चूंटी अस काटत है और जौन है पिरात उरात नाही। हाँ, सही कह रही हैं। आपकी जो मोटका जिज्जी हैं, यानी कि बड़का जिज्जी, वो एकदम राइट कह रही हैं। आप लोग जो है टीका लगवा लीजिए और टीका लगवाने के बाद हम आप लोगों को जो है दो गोलियां दे देंगे पैरासीटामोल की, और उसको आप जो है एक गोली खा लेना जो है, तो आप लोगों को बुखार नहीं आएगा और थोड़ा मोड़ा हल्का सा तकलीफ होगी, आलसपन आएगा। बाकी आप लोग जो है दूसरे दिन से, तीसरे दिन से आप एकदम ठीक हो जाएंगी, भली चंगी हो जाएंगी और अपना काम जो है आराम से कर पाएंगी। तो यहाँ पे सभी आते हैं टीका लगवाने, ऐसी बात नहीं है। बस यही है, शुरुआत में ज़्यादा भीड़ रहती थी और इस टाइम भीड़ नहीं है। तो चलिए, आप लोगों के लिए सुनहरा मौका है और आप लोग टीका लगवाइए और सुरक्षित हो जाइए। और हाँ, एक बात और है कि आप लोग मास्क लगा के नहीं आई हैं, तो प्लीज़ मास्क लगा के ज़रूर आया करिए। बाहर जब भी निकलें तो मास्क लगा लीजिए, ठीक है ना? और आपकी बड़की जिज्जी की बातें मुझे बहुत ही अच्छी लगी, तो उसके लिए thank you, thank you so much बड़की जिज्जी, कि आपने जो है अपनी दोनों सहेलियों को अच्छे से समझा दिया है और अब ये जो है टीका लगवा लेंगी। तो चलिए, क्या मैं सुई निकालूं फिर? अरे तू तो भल टाँय टाँय बोलत यहाँ, जैसे यस कहा दिया कि बस अबे निंचिन भरे में जौन है काम होइ जाए। अब पिराए ना, तोहरे तो पिराए ना, तुमका तो बस खाली उठाए उठाए चौकइन का बाय, अबे दुई सुई उठोबू, अब भक भक घोंप देबू, तुमका का करे का है? तू तो कहती नहीं यहाँ, तो बड़की जिज्जी तो हमरे बतिया सही है कहा थी, कहिया हमार बड़की जिज्जी खराब कही। गाँव दिए सारी पवस तो सब हमरे बड़का जिज्जी के बखान करत है, तो तू काहे न करबू, तू तो करबे करबू। अब वह कौन हमार बड़की जिज्जी गलत कहती हैं? टिकवा तल मने लगवाइन के चाही, सबका लगवावे के चाही। वो तो बस ऐसे गाँव भरे में हौफा उड़ा रहा, तो मने हमरे सबके टीका पिछड़ गवा। आ ना हमरे सब कहिए न लगवाए ले होई टिकवा, त लगवाओ तो हइये, तो चला फिर लगाए दिया टिकवा। अब चुआ के देबू, हाँ लेनी, गजब के कहती है, गजब डॉक्टराइन, गजब। तू तो अब चुआ के देबू, पिराए, लेकिन चला लगाए दिया, का बताई भैया। लगवावा हो ललका, तुहूँ जाना है दुनिया के नौटंकी के है यहाँ बहिनी है। लगवावा चला घरे, महू अपन गोरू भैंस बान्हे नाई है, जानत या सलनिया के जाना है, ऐसे खाना ना देके बस भाग गया। हम कहेन जात ही जाना है, टिकवा लगवाए आई बहिनी, अबे आधा घंटा में लौटी आउबे। आ हियाँ जाना है, आए के बड़ी बियरी होई गए हमका तो। हैं, काव करबे करी, चला हो, हली हली लगाओ। ए डॉक्टराइन उठा हो, जल्दी लगाओ, इनके लगाओ, ओकरे बाद हमरे लगाओ, हमरा नंबर आवे जल्दी। हाँ तो भाइयों बहनों, आज का वीडियो आप लोगों को कैसा लगा? अगर अच्छा लगा होगा तो प्लीज़ लाइक, शेयर और सब्सक्राइब ज़रूर कर दीजिएगा, ताकि ऐसे ही आगे हमारा मनोबल बढ़ता रहे और हम आप लोगों के लिए अच्छी अच्छी वीडियो लाते रहें। तो चलिए, मिलूंगी अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार। और हाँ दोस्तों, हमारे चैनल का नाम है अर्चना कार्टून कॉमेडी टीवी, तो प्लीज़ आप लोग इस चैनल को अपना भरपूर प्यार और दुलार दीजिए और ज़्यादा से ज़्यादा हमारे वीडियो को शेयर कर दीजिए, ताकि हम भी आगे ऐसे ही मेहनत करते रहें और आप लोगों को अच्छी अच्छी वीडियो कॉमेडी देते रहें। तो चलिए, मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और सदा खुश रहिए।